अब जरूरत पड़ गया है हमका पेचकस और पलासे के, पर कहाँ हेरी अब, एक कस देहे हैं इतना टाइट कि खींचो ना निकरे अब। ए भाई, ई का करता हो? अरे यार, तोका देखात ना बा, लाइन मारत ही। लाइन मारता? अरे यार, लाइन उतारते गाँव जेई साहब आए हैं, जा तू उतार ले, फालतू काम ना करा। अच्छा। हाँ। थोड़ा इधर देखो। साला बारौ खजुआत है, दढ़ियो खजुआत है, पूरी शरीरियो खजुआत है। पर चाहे जेतना खजुआइ ले, नहाब तो ना ये ठंडी में। हमका ठंडी में नहीं मरे के है। अब एन्हन सारन का ई आदत ना नीक लागत। एक दाईं लाद के लइके चला गएन पैरा, अबे तक देखावे ना भएन। बतावा, 100 आटा होए, कहे भैया इहो लाद ले, कहेन डाला जौन ओवरलोड होती है। ससुरेन बैठा ही चला गा है, 1 घंटा होइ गया, उबे ना भएन। इतनी देर में तो हम भैंस छोड़ दे, वही तक घाई गए हो चर के। तो का हुआँ बरबरात है? बरबरात नाहीं ना राजू। तो? बेचे ही है पैरवा। अच्छा है ही। हाँ, अब एक दाईं लाद के गएन यार, अबे तक अउबे ना भएन। वह यार लखत है सारन का आई जाए, नहीं तो इनसे दू बोझ गायब कइ दे, बलाय के भैंसी खवाऊ। यार जानता है यार भाई। का बाबू? यार हमरे बुखार चढ़ गया है, देखा कितना गरम है शरीर गया है ना? ये यार, भाई ये धुक धुक करते नहीं है। टाइम कम है का तोहरे लगे? कैसे, का कहे के मतलब है तो? अरे यार, हमार कहे के मतलब है, ऊ वाला रास्ता। सही से बोले भाई, ठीको कइ दिया हम। अच्छा, ई बतावा यार, तोका कई दिन नहाए होई के, सब बात छोड़ा। नहाए तो यार, 8-9 दिन होइ गए। 8-9 दिन? का करी, बुखार पकड़े है यार, तो कहाँ से नहाई? अच्छा, ई बतावा, पैजामी, लोअर ओअर पहिने थे? हाँ, सब पहिने हैं ये। जैकेटो पहिने हो गया। कहो, जैकेटो पहिने थे? हाँ भाई, कुछ देर भा उतारे। बतावा, 8-9 दिन में शरीर एकदम गरमाइन जाए यार। एका ठंडवावा। ठंडवाई? हाँ, हमार कहा माना ना। हाँ। जौने गड़ही में 8-10 महीना पुराना पानी होए, वही में जाए कूद जाए और निकरा ना 2-3 घंटा, देखा ऑटोमेटिक ठंडा आ जावे तू। लेकिन यार, गड़हिया मिले कहाँ? अरे राजू, हमरे साथे चला, तोहका गड़ही का गड़हा जौन मिले वही में कुदाई दी। उ जौन गड़हिया बा, उ तो अबकी बरसात के पनिया है। अरे तो यार, तोहका गड़ही में कुदावे के गारंटी हमार है, तू चले के तैयार हुआ बस। और देखा, बुखार भाग जाए इस तरह कि जस तोरे कबो अउबे न करी। नाही, तू यार झूठ बोलता है भाई। जा, हमरे बात के विश्वास ना करते हैं क्यों? अरे, वो कौनो दवाई होए, बतावा यार। अगर इतना दिमाग होत ना, अबे हम डॉक्टरी खोले होइत का, तो 8-10 ठे ऑपरेशन का चार चक्का लाई ले होइत, साइकिल से ना चली। नाही यार, तोहरे ना पकड़त बुखार, हमरे न पकड़त ही, देखी यार। कबे का मनावत है, हमरो बुखार पकड़ ले, चली तोरी खान खटिया लाई ली। अब फालतू ना भाई बोले, बताई देत ही तोका। कहाँ फालतू बोलता है? या अपनो बुखार जुड़ी है तो तनी दूरी हटा हमसे, चपक के बात ना करे, बताई देत ही। हाँ तो यार, एक चीज और यार, काम रहन तोसे। कवन काम है, बतावा? यार, हमारे बिजली के बिल जौन है ना, हाँ। अब बहुत ज्यादा होता है यार, मीटर हमको लगता खराब है, ओकर कुछ करा यार। ओ राजू, छोटी मोटी समस्या लेके आए हैं। अरे, तू जुगाड़ी है ना, जुगाड़ू आदमी है, कुछ कइ देबा सही हो जाए। ऐसन करा ना। हाँ। तू जौन मीटर के तार निकाल दे, डायरेक्ट कह दे, मीटर से चलबे ना करे राजू, बिजली बचते बचता है। यार, ओका तोहिन कह दिया ना चल के। का चाहता, करंट पेल दे, उल्टी जाई। हम ना कह पाए ना। हाँ, तो फिर 1000 रुपये लागे। 1000 रुपया हो तो मीटरवा ना बदलवा दी। जा फिर हेर ले दूसरे के ना, तो का करे हमरे लगे आया भैया तू? अरे जात रहे ऐसे तू बरबरात रहे अकेले, हमके केस का बात है? का बात है यार? अच्छा चला, वो आपकी गाड़ी है ना, पैरा लदवा दे, हम तो है काम कर देब हम, ठीक है? मतलब तोका हम पैरा लादे वाला दिखाते, एक तो ऐसन बुखार पकड़े है, ऊपर से पैरा चली लेता है। ए राजू, नहीं के न दिहड़िया देबे हम आए, तरवा जोड़े का, न पैरे लदउबे, तो का करबे तू? अरे यार, दोस्त है यार भैया। ए, एक बात बताई, जौन आटे पैसा से कोनो दोस्ती नहीं ना, पैसा के मामले में हम बहुत खा रही भाई, काम करी त पैसा ले, अब चली यार दोस्ती दोस्ती करके 1 लाख का काम कराई ले, चली तो हम तो माटी मिल जाए। कहत ही, इस न कर यार, तोका ऐसे चपका रही कुछ देर के जान, कुछ बुखरो तोरे अंदर हो जा, कम हो जा हमारे। एक बात बताई, छोया जिन, हमका बता देत ही, हम रोज रोज के नहवैया, अब 8, 9, 10 दिन नहाए नाहीं बाटे, छुई लेत हा, अपवित्र कइ देत हा हमका तू। हाँ, बड़ा तू साफ बाटे। अब चला जाए, दिमाग ना खराब करे भाई, नहीं जान ले डाला वाले गुस्सा सब तोहरे ऊपर उतरे। अब भाई हजारन गारी देब। चला जाता है, लेकिन बोला कम। आ जाइए दिमाग खराब करे। आ जाए नहीं जौन आटे भाई, यही पैरों चढ़ुआ चढ़वा कि जौन आटे एक आटा 2 रुपया में बेचा। सारे कहीं। ई कौन पढ़ा लिखा इंसान दाबे चला आवत है? अरे हमरे गांव पढ़ा लिखा इंसान है, हमका आज पता चला का? हाँ भैया, ढंग से उड़ाऊ बे। तोरी खान रहे हम सारे ना, एक एक दान तीन तीन पतंग काटत रहे हैं। ओ, नमस्ते भैया। अरे नमस्कार, नमस्कार। भैया, ये गांव कौन सा लगता है? भैया, ये लगता नहीं है, ये गांव है। अरे, गांव है, लेकिन कौन सा गांव है? गांव का नाम? अच्छा, गांव का नाम? हाँ। भैया, गांव का नाम है डुब्बी पुरवा। डुब्बी का पुरवा? हाँ। एक मिनट यार। भैया, आप वैसे के हैं? हम? हाँ। हम भैया लाइनमैन, और उसके बाद क्या है, हमारी पोस्टिंग हो गई, हम बन गए जेई। मतलब मौके पे थे इसके पहले लाइनमैन। अच्छा, अच्छा। लेकिन पेपर दिए, एग्जाम हुआ, उसके बाद हम बन गए जेई। अच्छा, जेई का होत है, जौन गेहूं मिलत है नु? अरे यार, नहीं, मैं बिजली विभाग का जेई हूँ। अच्छा, बिजली विभाग। वैसे आप करत हैं का होम? क्या? अरे, मतलब, का करत हैं ना आप? हमारा काम यही है, जैसे कोई बिल नहीं जमा हो रहा है, हाँ। हैं? अब उस पे कंप्लेन हम जो है लगाएंगे। हाँ। अगला बिल जमा करे, नहीं तो उसके घर नोटिस भिजवाएंगे। अच्छा, ये पीने वाला कंप्लेन भैया कि कोनो और? अरे यार, तुम पागल हो क्या? कंप्लेन का मतलब यार शिकायत। अच्छा, अच्छा। वो कंप्लेन नहीं जो पी के आदमी तंदुरुस्त होते हैं। हाँ, हाँ। ना, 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 शिकायत कोई करता है। वैसे भैया, ज्यादा हम पूछेंगे नहीं आपसे। हाँ। हमको यही बता दीजिए, इसमें भगत का घर कहाँ पे है? पहली बात तो भगत एक गाँव ना बाटे, और दूसरी बात भगत ना, हाँ। वो जौन सड़क देखात गया साहेब, हाँ, हाँ। पकड़ के चला जाए, ओकरे बाद जौन गाँव है, हाँ। वही गाँव में एक जने भगत बाटे। आप गलत गाँव में आ गया। हाँ। नहीं यार, वहां पे पूछे तो लोग बताए कि इसी गांव में उनका घर है, उनका असल में बिल बहुत ज्यादा है और वो जमा नहीं किए हैं। अरे नहीं साहेब, उस गांव के बारे में आप ना जानिए, हमसे ज्यादा जानिए। वो गांव में इतनी तगड़ी एकता है ना, हाँ। एक दूसरे के बचावे के ताई ना आदमी बहुत नीचे तक गिर जाता है। चलो ठीक है, धन्यवाद बताने के लिए। हाँ, हाँ साहेब, जाए। यार, ये चली भगतवा के बचाई नहीं, आज ओके जौन आटे ना कनेक्शन कटिन जाए घरे का, सारे नजोरे में रहिए, अनियारे में रहिए, पैरा सैरा लदाऊ भियान। इनके सब एक दिमाग खराब होइ गया है। खेत आपन सींचन भर देन हमारे, वे पाँचों दिन गेहूं ना भबोए। अभी कैसे जामे बतावा? देखात ना, ना उनका हम सही कह दी। इन्हें के का ढंग से हे भगत, हे भगत, गजब होइ गया। हम तो कहते तोहार काटे वाले आए हैं, आप उतार ले जल्दी। हमका काहे मारते है बे? आज दिमाग खराब होइ गया है। का उतारी, का उतारी बतावा? अरे कटीवा उतार ले, जेई साहब आए हैं। एका पहले ना नाम ले सकते हैं? अरे तो हम हड़बड़ा रहे, कहे जोने मुँह से निकल गया यार। और तोहरे नाम पूछतो रहे ने, हमहिन से मिलबो भए ने भाई। कहो? हाँ, हम उनके दूसर के गाँव भेज दीनी, ओ वाले। तब ठीक है यार, चला उतरवा लेते हैं हमारे। तू जा, आपे उतारा, हम जाते आपे उतारा है। और गाँव में दो चार जने के बताए दी, नहीं सब फंस जाएंगे। अपने गाँव सब फर्जी कटिए लगाई चलावत हाँ। अबे तहूँ लगाया कटिए का? अरे वो लगावे पड़ा है ना, वॉशिंग मशीन चलत हमारी। चल तब वो मीटर वाला जोड़ दे। हाँ, जल्दी करा, नहीं सबके पिलाई जाए पूरा गाँव ना। चला ठीक है, चला, चला। वाले के आदत इतनी खराब ही है, जवन सामान जहाँ से लइहे हुआँ रखिए ना, वह निहा दिया पूजे के समय बोकड़ी हेरा गया है। अब जरूरत पड़ गया है हमका पेचकस और पलासे के, पर कहाँ हेरी अब, एक कस दे है इतना टाइट कि खींचो ना निकरी अब। ए भाई, ई का करता हो? अरे यार, तोका देखात ना बा, लाइन मारते ही। लाइन मारता? अरे यार, लाइन उतारते गाँव जेई साहब आए हैं, जा तू उतार ले, फालतू काम ना करा। अच्छा। हाँ। थोड़ा इधर देखो। साहब नमस्ते। नमस्ते का बे? हाँ साहब। ये बताओ, वहाँ रास्ते में हमसे झूठ बोले तुम? नहीं साहब, झूठ ना बोले, उ रस्तवा के सहरात न तो सीख ताई वकी भेज दे। एक ही उतना गाँव कटहा कुकुर आ काट लेते हैं। अभी तुम्हें पता चलेगा, इधर लाइन जो है इधर उधर कर रहे थे, हाँ? नहीं साहब, लाइन इधर उधर ना कर रहे, ढील रही तनिक कसत रहे, हम कहे चला साहब, हमें कोनो डिफेक्ट ना मिले। नाम क्या है तुम्हारा, बताओ तो। साहब हमारे? हमारे नाम आटे उ कल्लू प्रसाद। साहेब, बिल उल एकदम जमा है, फुल, 1 रुपया न बकाया है हमारे। 19,365 रुपया है तुम्हारा। साहेब हमारे? हाँ। अरे साहेब, गाँव में दुई कल्लू है, हमारे ना देखत होइए, दूसरे के देखत होइए। अच्छा, अपने पिताजी का नाम बताइए। हमारे पिताजी के? हाँ। राम अभिलाख। हाँ, तो यही है। अरे साहब, का बताई, जौन आटे, अब की सिंचाई ज्यादा भई, आई मिले जमा कर देब हम। सिंचाई ज्यादा नहीं हुई है। हाँ। ये समझ लो कि जिस हिसाब से तुम बोल रहे हो सिंचाई हुई है ना, उस हिसाब से बिल नहीं आया है। तुम लोग कटिया मार के चलाते हो, हैं? तुम्हारे खिलाफ मुकदमा होगा। अरे नहीं साहब, देख लो जाए, जो ना कटिया ना लागी है हमरे। हम देखे उनकेंगे नहीं, ठीक है? बिल जमा करो या तो फिर जो है अपना समझना। नहीं साहब, बिल जमा कर। साहब, भगत हियाँ गए कि ना यार? अभी कहाँ यार? साहब, भगत के घर है, ये बगलिया वाला यार। तुम्हारे कहने से नहीं जाएंगे, तुम साले झूठ बोलते हो। नहीं साहेब, आपा कसम, यह घर आया ही है। हम तो कहते हमारे 19,000 बा, उनके जो ना और हुए। लेकिन तुम क्यों परेशान हो भाई उनका? जब साहेब हम फंसाई तो न फंसाई ना। अच्छा। हाँ साहेब, सवेरे आ रहे हैं, हमका कहत रहो रहन कि हमरे मीटर एक तार निकाल दे, बिल ज्यादा आवत है। अच्छा, तब तो फिर चलना पड़ेगा। हाँ, हाँ साहेब। जा भगत, तू फंसा हमरी खान। छुटका ली भाई, जल्दी जल्दी नहीं गई। ओए भगत, क्या हो रहा है? कुछ ना भैया, क्या है भैया? हम? अच्छा, मास्टर है, गुरुजी है का? हम जेई हैं, बिजली विभाग के जेई। भगत। 26,282 रुपये आपका बिल बकाया है, प्लस आप जो है कटिया लगाए हुए हैं। नाही साहब, कटिया ना लगाए ही। तो? ये हम छनगावत रहे, दतुइन तोड़त रहे। मतलब झूठ? हैं? झूठ बोल रहे हो? साहब, हम कहूँ झूठ बोलित ना, निकल जाए भले अपने आप से। अरे, वो पता चला हमें ना, वो बता रहा था क्या तुम्हारे गांव का जो कल्लू है, वो बता रहा था कि तुम्हारा जो है बिल बहुत ज्यादा आ रहा था, तो तुम मीटर में कुछ इधर उधर करने की बात कर रहे थे क्या उससे? नहीं साहब, बहुत बड़ा वो पागल है। पागल हो, कुछ भी हो, आप ऐसा है, बिल जमा कीजिए और इसका जो है आपको फाइन देना पड़ेगा जो कटिया लगाए हो। साहब हो। हाँ। 100-50 का दे दी फाइन, तो ज्यादा औकात ना है हमारे। 100-50 से क्या होगा भाई? हैं? जब साहब ज्यादा हो तो बिल हमने जमा कर दी, का कर बकाया करी? चलिए ठीक है, जब सरकार आपको क्या है घर की कुर्की करेगी तो आप जो है अपना देखिएगा। हम तो कहत रहे साहब, हाँ। मीटर में खोल ले जाते। मीटर क्या करेंगे हम ले जाके यार? हम डायरेक्ट चलाइत ना। डायरेक्ट चलाते हो? जैसे पहले चलत रहा ना, उतना चलाइत ना। पहले कहाँ मीटर रहत रहा? चलिए ठीक है, तुम अपने मुंह से बोल रहे हो डायरेक्ट चलाते हो, अब तुम सोच अपना झेलना, नोटिस आएगी। अरे यार, हम का बोल गए भाई? जाए दे अपना छटकाओ फिर, वो नोटिस ऐसे आए।